पापा यार, भौजी के मशीनिया ले। अरे यार पापा, मैं दिन भौजी हमका पटक के गोबर लगावत रहेन, चड्डी फाड़ दे रहेन, आज हम उनकर फाड़ देब। उ हरामी नाई ने, ओकर दाब लगबो तब सही हो गए, ऐसे छोड़ देबा साहब तो और हरामी होइ जाए। का दाब लगाई यार बाबू, न पोरत है। जब छोट रहन तुहिन ओका सारे कुल बहल्ला बनाई देहा सिखाई सिखाई, आज दाब लगवावत है। अरे तो हम यहाँ बिन सिखावत रहे सब, पढ़ाई लिखाई सिखाए ओका हम कहे। एकर चिपा खराब होइ गई बाटे का? ए, कुछ समझिन नाहीं आवत बे, गनवा त नाहीं उड़ गयो बे। हम कहे कल होली है, रच के सुनित, लेकिन इहो खराब होइ गई। पापा। का बे? कुछ पैसा दे दे। पैसा का करबे बे? अरे होली आवत, खा पिए। आ जौन खाए पिए के रहे ने, घरे बने खाए लेहे, अब जब पियास लागे ने, बम्बा प जाए के पी लेहे। सरऊ पैसा लेइहीं। अरे तो पैसो दे दे, होली आवत रंग हम खरीदब भी। और रंगो का करबे? अरे यार पापा, मैं दिन भौजी हमका पटक के गोबर लगावत रहेन, चड्डी फाड़ दे रहेन, आज हम उनकर फाड़ देब। का फाड़ देबे बे तई? साया फाड़ दे। सारे नाहीं तो पहले ही बताओ, तई का करे गयो रहे रे भौजी लगे? पापा यार, भौजी के मशीनिया ले। कवन मशीन रे? चिप्सवा काटे वाली। अबे साले। अरे तो सरऊ मतलब सही से नाहीं नाम लइ सकता? सारे नाहीं तो जब देख लंठई वाला बात करे, गरहन सरऊ मशीन लेई भौजी के। पापा यार, पैसो देता कि नहीं? पैसा ना देब सारे नाहीं तो। ते सारे वैसे बहल्ला खान होइ गयो हैं एकदम हमरे बापे की नाई। पैसा देब तो सारे तै और उड़े लगबे। जा सारे नाहीं तो, जा घर में पहले काम कर। सरवा एकदम बहल्ला होइ गयो अब साला। अब एकरे ऊपर हम नजर रखब सारे के। तो सोची जितना ही साला लड़का है उतना ही साला हरामी निकला जात बाटे। भोसड़ी वाला बाप आज दुश्मन है। जाए दे, नाई दे, नाई दे पैसे। मना कहत एकरी माई के जाए दे। हमार पापा पर जात हैं। नाई देन तो नाई देन। चलते ही धूरे लगाई फाड़ दे। अरे आइल बा होलिया बहार, केवड़िया बंद कइके रंग देहब, रंग देहब गाड़िया तोहार, केवड़िया बंद कइके। रंग देहब गाड़िया तोहार, केवड़िया बंद कइके। लेकिन यार, हरदैया था मोलिम सरवा 70 वाली मार के सोई जात रहे। ना दाई मारब ने, काहे बिन मारे के बाद होली के मौसम कुल खराब होइ जात है। ना दाई होली खेलब, ओकरे बाद शाम की मार के उहे सोई जाब। लेकिन यार, ना दाई होली बुढ़ापन साथे ना खेलब, काहे बिन कुल भौजी होइ गइन बुढ़ान, मजा नाई आवत। सोचत रही ना दाई जौन ओकर नईकी पतोहिया आइबे, उही साथे चली खेली। लेकिन यार, बुढ़वा से कहाँ डलवायो? सारन कुल देवत ओकरे लगे खुदई पहुँचे रही, "भौजी हमसे डलवावा, उहे हमसे डलवावा।" अरे त अगर बाई चांस होली के दिन मिल गई रात में ने, अकेले मिलेन तुरंतई डाला, फिर डाल डूल हमहू जाब चद्दर तान के सोउब। ए बुजरी, अब घास ना निपोर उचारब। इहाँ गाँव झुराई जइबे, आँटी ऐठर पे चलत ही घरे चापा बेकाक टाठी तब आउब। चली बाबू कहि देई खाना खाई लें और ओकरे बाद, लेकिन यार अभी तो बजरियो जाए के है। हाँ, त बाबू से पैसा मांग ली, बाजार कइ लेई, नाहीं त कल होली आए, का करबै? सामान उमान आए रहे तबे ठीक रहे। का बे? अरे बाबू, तू आवत रहा का? आवत ना रहे त अउ काम करब हम? अरे बाबू, हम तोहरे लगा आवत रहे, हमके चली बाबू कह दी खाना खाए लें। अच्छा, ई बताओ, 7 बजे हम घरे से निकला है खेते में, 11 बज के सारे कभो एक लोटा पानी लियावत है। अब बाबू पानी लियाए थे, लेकिन वो बेटौना के भेजत रहे, उ सरवा गबई नाई भवे। तोहार बेटौना और तू वहीं चूल्ही में घुसा रहा सारे, तोहसे कौनो काम नाई रहत। और उ बहुत सारे ओकर हम ओरहन सुनत ही बे। का करी यार बाबू, सरवा खुदे हरामी बाटे, त हम का बताई अब। उ हरामी नाई ने, ओकर दाब लगबो तब सही हो गए, ऐसे छोड़ देबा सारे तो और हरामी होइ जाए। का दाब लगाई यार बाबू, न पोरत है, जब छोट रहन तुहिन ओका सारे कुल बहल्ला बनाई देहा सिखाई सिखाई, आज दाब लगवावत है। अरे त हम यहाँ बिन सिखावत रहे, सब पढ़ाई लिखाई सिखाए, ओका हम कहे चल छिनराई करा। तुहिन ओका सुधरबा, हम नाई जानित। अब बाबू घसिये काहे ना लियाया? घसिये लियाई, जौन बाबू मर जाए आवत। भूख लगी बाटे, पियास लगा बा, पानी दाना ना लिया बा, घसिया लेता बा। ऊ छोड़ दे, जाए केहू ले जाए घास, हमसे का पड़ी। रहत बाबू, अब हाँ जाब लइके आउब। अब बाबू चला तू खाना खाई ले और हमका पैसा दइ दे, जाई बजारे सामान लेत आई। एकरे माने जब तक बाबू मरिही न तब तक तोहका बाबुए देही पैसा। कमाबा धमाबा न। चला यार बाबू, त्योहारवा डकाए तो फिर कमावे लागबे। ऐसे कहबे करबा सारे, दीपावली यार साला कहे के होली कमाब, होली यार हेका कमाब। चला यार बाबू, होइ जात है, चला। आ सरऊ, जब तक बाबू हैं एकदम डाइस खाई ना आवा।